चला कोबर धरावा और बलाई जाए, बाबू बान ना है, दवाई ज्ञान। चला धरावा। चला धरा जी बाल ला। फटाफट धरावा और बाल चली खेला जाए। कहाँ खेलबा बाले के बाद? कोयर पानी करे के होई, गोरू में भैया कौनो कामे ना करत है। धराव भैया ना करत हन, एक बात हो भैया ना, जब से बियाह है तब से बदल गया है। ये बतियावा तुम्हें भैया से कहा, हम तो छोट है, हम कहा बतिया चक्कर से तू लगावा पहले। लगावत है, तू घींचा। ना चाप मत लगावा, ना खिंचाबो ना करे। इतना पतील पतील लगावा। चल लगाओ हाली हाली। और जब से बियाह भा भैया के, तब से यार एकदम बदल गया है ना। तू वही बतियावा उनसे, कहा कि भैया बदल गया है ना, हम छोट हो कही, तू दूसरा नंबर है, तू कहा तनी और समझिए भैया। ना समझी? समझिए, प्यार बतिये समझिए बढ़िया से। हाँ, समझी कि ना समझी, पता ना, ई का थी ना। तोहरो बियाह होइ जाए, हमहू भुलाई जेबा, जैसे भैया हमें तुम्हें भुलान है ना, वैसे हमें तुम्हें भुलाई जेबा, हमसे चढ़वाई बढ़वाई बात करवावे सोचत है। घीचा कैसे न खड़ा हो एक गया। काम करे, तू आज तू चले, आज चला घरे ड्रामा होइ जाए, ठीक बा? ड्रामा तोहरे बस का, हम ना कर पाए ड्रामा, तू करे ड्रामा। ई ना बियाहवा उनका 3 साल भय करे, आज बाबू चलती हमरे लग भाई की। बाबू जिन कुछ कहा, पहले भैया से बात कर, भैया मिला के काम करवाइबे, तब बाबू अब का करें, बाबू तब बुढ़ाई आई हो उनका। ई ना हमने बियाह ना होए, हम ऐसे रहब, का बतावत है? अब चला भैया से बतियाई लिहा, जैसे भैया कहियो वैसे किहे, ना करें भैया, तब जौन तुम्हें समझ में आवे वही करा। भैया चाहत हैं रड़ुए रहे नन्हे सारे। तब बात कहिए ना कि रड़ुए रहे, तो काहे रड़ुए ना रहे, काहे शादी कइ लिहा अपन? चल अच्छा, चले कोवर खिंचाई जाए, कोवर खिंचाई जाए। आराम आराम से लगाओ, तनी चापे है सारे, एकदम धई के पसीना होई है। अरे आप कितना आराम आराम लगाई। काहे एक गणास लगवाए, लगवाए ना गणास। इतने बहुत है, जरा बड़ा बड़ा फेंके तब गुनगुन बढ़िया खाई है। एक काम करा ना, बस कर कोवर सोवर, चल चली तो आज ड्रामा ही करा जाए। चला तो वहीं करवा भैया से हम करब, हमें भैया डांटे लगी हैं। डटिए जब कटा तुम्हें डटिए डटिए, चला। तब हम बतियाई। चल, चल। चला। बदरी सदरी इतना घेरे घारे बा, हाँ, गेहूं से मौसम कुछ खराब भइल बा। हाँ। कहत ही ना, हाँ। तू उनकर बियाह मत करावा। ठीक है। अरे अपने छोटका भाईवा का जौन रोज रोज बियाह, बियाह, बियाह छठिया है ना, बियाह कराए देबा ना, तनके में लगिया हिस्सा का बंटवारा करे। एक तो ना घर ना दुआर कुछो बना, यह मड़ई झोपड़ी बा। हाँ, एकदम सही कहत हो। पैसा कमाओ, पैसा जमा करा। सही कहत हो। हाँ, सही ना कहती तो करा। भैया, बैठ के पंचायत करबा भाई, कुहर कुहर से थोड़ा गांड फट गई हमार। एक पियउबा, पियउबा ना, दूहत खात पिसियत, पियउबा, पियउबा ना, दूसर को बियाह किया हो के? दूधवा तू ना खाता? कितना देत भाई? तो तू दूध ना खाता है। 4 लीटर दूध देत है, तो मन से 1 लीटर हमें दे देबा, 3 लीटर तू ही चबे लेत है। चला, अब काली से दूध कुल हम नाप दे बल्टा पर, न दे भाई, लेकिन एक चीज सुन ले हमार बात। ए हाँ। भाई, ये सुना, अब वो सब का बतियान, तू आज काम बतावत है, उनका था, उनकर सब बियाह शादी जिन करे, ये इनका सबका दूसर राय चलत भैया के। को भैया? हम काहे मना करी भाई, तोहर से बियाह शादी न करे। कहत ना है कि दूध दही तू सब खात है, काम हम का करी, हम खाली खटिया तोड़ी हैं। कुछ ना है, अब हमने ज्यादा तोहरे कान रहा था का सुने बदे, हाँ? भाभी ये बतिया बोली ने ना भैया। भाभी ये बतिया बोली ने। भैया देखा था मेहरारू नई नई पाए के बाद ही हमार सबका बातें भुलाई गए। ऐसे हमसे कैसे कोनो बात ही ना भे। हमने छोट छोट रहे थे नहीं कहत रहे, कब हम अलगाव न, कब हम अलगाव न, बियाह होई है, गाड़ी पाई गए, न तब मस्त अपन मजा करते हैं। ए भैया, वो दिन दूसर है, ई दिन दूसर है, जाने? ऐसे ना तू सुबह देखत है, देखत है, मार कमा धमा था, सब जने अपने अपने लगे रखा था, हमें दिया के जने। गोरू सोरू बांध बेचा था, दूध बेचा था, ऊपर तो ही का ना? बेचा था, देता के जने हमें। थोड़ी से घास का बियाह शादी करे। भैया, ऐसे ना फरिया, बाबू को एक काम करे, बाबू को बुलावा भाई, हम ना जानी तो आज फैसला जो होई जे, जना का भाई। सुना है, थोड़ी से घास काटे के रहल, ताई के नाचा से अइला दुआरे पर कि तू दूध ना खाता, दूध ना खाता, हाँ? ना एके ना काम ना धंधा, तू सब करा जाता, बस बियाह शादी, बियाह शादी, जगह जमीन लेवे बिना तैयार है तू सब। तू तो मत बोला, ओन बोल सकत हन, तोहे बोले फर्ज ना है, काहे ना बोला? काहे ना बोली? काहे ना बोली है? हमार फर्ज ना है बोले के। तू बोला ना भाभी, काहे बोल सकत काहे ना बोली? काहे ना बोली? भाभी कैसे बोल सकत है? काहे ना बोली, बताइबे? ना, हम सब भाई है ना यार, इनके कैसे बोल सकत हैं भाई? तोसे का बे? बोली है ना। हमारा सबके मेहरारू आई है तब बोलना, जितना बोला है, हमारा सब मेहरारू आ रहे हैं तब लड़ाई जा, मेहरारू लिया ज्यादा, देखा, ज्यादा ढेर का पटर पटर बोला मत, तहार मेहरारू आई तो बड़ा तोप जलाई का? आय? भैया के नीयत खराब हो चुका है भैया। तहार नीयत खराब ना है का? बदल गया, हम तो है भी देवे लड़ा, ऐसे हमारे सबके संगे हम सोचत रहे, ई कइले। हम सोचत रहे कि हम अब तोहार होई गया, अब हमरो होई गया, अब इनहू कराई दे समय भाई, से। हमरे बियाह के कर्जा पटाबे ना किया, तब तक तोहरो बियाह करी चली कर्जा लेके। जा, जा, कमा जा। भैया, भैया, बाबू तो सदिये कराए रहे ना, बाबू तो कुछ हाँ, तू हमरे कपरवा ठोक देन, कर्जवा भरे बिना। खेत रख देहन रेहन पर। मलिकाना कुल ले ले रहन, बड़ा भाई समझ के हम सब दई दिहे, तब तू अब जा भाई, तोहई से मलिकाना थाम लिया, जा, जा, वही बाबू से ले लिया जा, मलिकाना। और बाबू के लेके औरत ज्यादा देखा, ताका जा, अपन मलकाना देखा जा। मतलब ना, जा। बियाह शादी करे चाहे मत करा। बोलत हन, बाऊ के लई जा, बाऊ प्रॉपर्टी में सब बाटे। बाऊ के लई जाई, हम सब कहाँ खरियाने में जा? रुका रहा, रुका रहा। बाबू बुलावत ही, अब आज फरियाई जाए। बाबू बुलाए के नहीं सबके निकलवाए दे घरे से बाहरे। ठीक बा। हाँ, निकलवा दे, मार के फेंकवा दिया जा। हाँ, आज तोहरे से, तोहरे से आज मन खुशी दोनों जने। हाँ, जा, बाबू पहले आवे दे। जा। चल रे, बुलाई लेके आवत। बहुत ज्यादा पटर पटर बोलत हैं, इनकर जबान बहुत ज्यादा लागे जात हुआ। दुनों के मन बढ़ बाटे। एक ना काम सोचते हैं कि जल्दी से हमार बियाह हो जाए, हम घर द्वार ले लें, बंटवारा खेत हो तो जल्दी से खेत के पीछे पड़े हैं। बियाह शादी ना होए ना तो खेतवा के एरिया ते बड़ी हम कमाए कमाए सबके देई बियाह शादी कराई, बाद में जब कमाए लाए होए तो लगाई देंगे। अबे इनके कर्जा कपारे पर हुआ, भरल भराइता ना हुआ, अपने कमाए कमाए कुल जमा करत हैं बैंक में, हमन के दैया आके दुआरे पे और खाचत हैं। खाई कमाओ भल ना तो हाउ भल। इनकर सबको चली बियाह शादी कराई दी, बाद में जब हम बुढ़ाई जाबे, इसमें कमाए लाए हुई, तो लगाई जाइए। नाहीं, बियाह शादी कतई ना करावे के, हाँ, बियाह शादी ना होई। पहिले कुल कमाए, कोनो बंटवारा न करी। हाँ, पहिले कमइहे, घर द्वार बनवइहे, खेत बारी और कुछ लिखइहे, तब जाके बियाह शादी होई, नाहीं से ना होई। जाए बाबू के लगे ना, कैसे कहत हैं कि तोहन जने के घर में से निकलवाई ला, उनके इतना हिम्मत है कि उनके घर में से निकलवाई दी, हाँ? निकलवावे, हाँ? निकलवा बताई तो नहीं। ओनही बस करत है, ओनही आए हैं का? देखिए कैसे निकलवावत है। हम ओनही का घर द्वार हमार ना है का कुछ? अरे बोलावे दा। आधा ले ले, बड़ा है। आधा नपवाए ले, न देइहे पंचायत करब, थाना पुलिस करब, कैसे न देइहे? देखा सारन के, ई का कह रहे हैं, एकर सारे ढंग से सरिया दिहे, अंदर के बंद सारे फेंके बाटेन। तीन मिला सारे बाटेन, कौनो काम का, बाबू। का देत हा बाबू सर? ई बतावा, हमने खड़त खड़त मर जाई। अरे, ऐसे जिन बतियावे। बाबू पहले काम करत रहे, नहीं मिले, ई बे खटत खटत बाबू करत रहे, तू करत है। ई कहती बाबू ने? का सारे? ई कहत रहे कि हमने शादी बियाह ना होए। अरे तो समय सोच के चली, यही तो बात छोड़ के पहले बियाह करवा दी बात सारे। ए बाबू, खाना दाना करा कि ना तू? पर ना करे है, पहले ईटा सरिया। भैया मेहरारू लइके आन, हमसे सबसे कोयर बलवाए नहीं करेन, घरे पंचायत करे हैं कि इन्होंने घरे से निकलवाए देवी के जो दोनों जने का सारे फाने है तूने? कुछ ना, तू चला बाबू, बतावत ही तू पैसा। हम कहाँ चली? बड़का भैया बैठा है। कहाँ बाटे सार? शादी बियाह होइ गया उनका, मैं लेके बैठा है। अच्छा। हाँ, तो चल भाई, आज पंचायत करावा, आज पहले हम चाहे चल, तो ना, पहले फंस जा दे, चल सारे। बहन बाबू के लिया आया, तो बहन, आ बुढ़ऊ ना टंगिया रे तोड़ दे। वो नहीं का सहारा है, हाँ, और का कही सकत है बुढ़ऊ जौन करे, तो बुढ़ऊ करे। और का? बहुत चढ़ावत है। हाँ, तो एको सुने के ना है बुढ़उओ का। हाँ, एको बात मत सुनिए। न जो जैसे से कुल गई ना, देखा चढ़ावे भी अपने बाबू के। देखा आएगी ना। का खाने बाटे रे तुम्हें ना? का बाबू, बैठा, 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 बैठा। बैठब ना सरऊ, पहले फरियाऊ तब बैठब। अरे बैठा। बैठ के फरियाऊ, तोहरा मेहरारू सारे अपने खटिया बैठा बाटे। अरे बाबू, बैठा, बैठा, बैठा। मन बाबा बाटे सरऊ, हाँ? बहुत आगे बाहर तू हमारे जौन है लड़कन परेशान का था। अरे सारे, का बात है सारे, तैं बता साफ साफ। देखा बाबू, हम ये कहत ही, हम काम करके आए हैं, हाँ। भैया से कहे हैं, हमरो शादी बियाह करवाई दे, हाँ। और छोटको भाई शादी कराई बा। अच्छा। ये सीधा भाई, बाबू यही कहत हैं कि शादी बियाह हम ना जानी, आप समझे। का कहत है तैं सरवा बोल। अरे हम का बोले, बच्चा तो मारो एकदम। हम का कही, अपन जाके शादी विवाह करे, तो हमें खर्चा देता, चली सबका शादी बियाह कराई। अरे ससुर, हम तोहार बियाह करा दे, तोहार फर्ज है, ओकर ना करा दे। तू हमार करावे, तो ही नहीं करावे। हम का कराई? यार, तै कमा धमा था, हमरे लगे ससुर पैसा होत, हम कराई तो ई ना, घर द्वार बनवाया है और कुछ बना, हम तो झोपड़ी में आके जरत मरत हई। और हनु ये झोपड़ी में जरिए से मरिए से का बनवाया है? हाँ? इतना तोर बराबर लवंडा हो गया, कमाए लायक ना हुआ। बस मेहरारू आज देखे चाहत है। सामने ससुर बैठा है, तब वो बोला था ही नहीं। नहीं, बोली नहीं। बोल भाई करे। ए बाबू, तू मत बोला। चुप रह। मत बोला, हम इतना कब बोले? शांत रहो। भैया बोला। शांत रहो। सुना, ये सुना पहले तू। तोहर साथ इतना बड़ा बड़ा कर दे, पढ़ाई लिखाई ससुर तोहार बियाह कर दे, तू दू मिला हन, वैसन हन के बियाह ना करा पावत है, हाँ? हमार बियाह करा, तो ही ननो करावा, हम ना केहू कराई, ना केहू के ले दे। पैसवा देबे तब कराऊ बियाहवा, अपने मन से करा दी। पैसवा हमें देहे है। पैसा ना हुआ, कहाँ से पैसा दी? हाँ, कर्जा ले लें तो भरिए नहीं का ओके, हाँ? ये कर्जवा ले ले है। चली कर्जा हम भाई करी। बाबू हम बता, सुना, हमार बात सुना अब। ए बियाह ना करही, एक काम करे, तू और हम और एन चला अलगाइ दे, इनके सब अलगाइ दे। हाँ, नहीं, ससुर का का कहा है? जब हम हाँ तू मत बोला, हम तोसे ना बोलत ही, हम अपने बाबू काहे बोलते ना बोली है? हम, तू बोल सकत है। काहे वो ना बोली है? मारा 20 गो, जब हम बोली है, तो हाँ मारा डराऊ। उनका बीच में पहले चुप कराओ का? काहे चुप कराई? काहे चुप कराई? काहे बियाह शादी करके लिया है? देखा, हमसे गरमाबा, कुल खेतवा बरिया लिख दे, बनहन का ना हुआ, हमार आधा दई दे, एकरे बाद जाके लिखे। ना दे, कुछ ना दे। काहे ना दे? एकर जब ले बियाह न करबो, तब ले तोका कुछ हम काहे इनकर बियाह कराई? ए बाबू, ए, उनका सबका होई, हमार सुन। अब भैया के शादी कैले और मन बढ़ई बतियावत हैं। हाँ। उहे प्रॉपर्टी बेच के हमार दुनो जने के शादी कइल जाए। हाँ, बियाह हमार हिस्सा दे दे, एकरे बाद उनका प्रॉपर्टी बेच दे। बाहर हिस्सा कैसे दे दे? काहे ना दे दे? काहे ना दे दे? तोरे बियाह हम ससुर कुल पैसा हम खर्चा किया, कहाँ दे, बतावा? पहले तू बाप रहा के नाते खर्चा किया। बाप रहा तो तू बड़ा भाई है, बियाह करावा। एकर बड़ा भाई है ना, तू अपने भाई के बियाह कराए रहा। हाँ? तू अपने भाई के बियाह कराए रहा। नहीं तो हमसे जबरदस्ती जिन बच्चा, जबरदस्ती ना बच्चा, तू बियाह कराओ, हम ना जाई, तुम्हारा हिस्सा दे दे जा। नहीं, हिस्सा ना दे। बाबू, इनका नीयत देखा खराब होत चली जाता है। इन तुम्हारे बिना ए, बोल जिन, तै मत बोल। अरे, वो बोले, वो काहे बोले? काहे के, काहे बोले? काहे के तू सब निकाला घरे में से? अरे, काहे निकली घरे में से? पूछा था दाना पानी, कम से कम बाबू के खियाल करते हैं। अरे, ये बाबू दाना पानी ना मिले तो? कमा धोई, कुछ ये भी मेहर बसुआ निकल गई सरवा। हम ना जानते हैं, तो ऐसे कर दे, मेहरारू पाई जाए, बाबू, तू एक काम कर, तू चला, आवा, इनके छोड़ दे। हाँ, जा, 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 जा। काम करे, तू सब अपन भाई काम कर, अपन काम कर जा। अरे, छोड़ ना कर, एकर मेहरारू बहुत बोलत ना, ऐसे हूट दे मुँह हम को दिया। देखा, हट के चला जा, बुढ़वन कारण ना बुढ़ाई है, इतना बिगाड़ देगा कि नहीं? ढेर मत बोला बाबू के। चला जा लिया के उनके, ज्यादा बुढ़ाई में जोश आया है का? देखा उनके चला, चला, जा दे, जा, उन्हें से जा दे, हाँ? यहाँ बोल के देव खाए के, काहे घबराए हैं?